एक्को जने के ना दे, हट जा। छोड़ ले बेटी तो बुआ से, छोड़। भैया, रुक, रुक, रुक। रुका, देखा गुन्नू कैसे छोड़त है, इनका कैसे खिसियावत है। छोड़ बता तू। देखा, देखा गुन्नू कैसे छोड़त है। हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटेन कमेंट में ज़रूर बताइए। वैसे आशा करते सब बहुत अच्छा होइहैं। तो जैसे आप सब आज हमार ब्लॉग बहुत दिन बाद देखत होइहैं ब्लॉग बनाए, तो हमरे भैया के शादी पड़ी रही, सो हम बहुत ज़्यादा बिजी हो चुकी रहे हैं। तो न्योता वोता खाए के अब फुर्सत मिली बा, तो हमके लगा कि ब्लॉग बना ली। सब वीडियो शूट करे गा बाटेन, मतलब जात बाटेन, महू ही जात है। और सब तो पहुँच चुका बाटेन, हम दीदी और कोमल तीनों जने जाते पीछे ही सबसे। तो आप सब इसे ब्लॉग में बना रहा है, आगे के सीन आप सबका बाद में हम दिखाउबे। अगर हमारा ब्लॉग अच्छा लागत होए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर कर दे करिए। तो हम सब जाते वीडियो शूट करे, आज बहुत दिन बाद ब्लॉग बनावत है। और सब आगे चला गए हैं, हम और दीदी कोमल तीनों जने या जाते हैं। वैसे जाते चनक साग खाए। चनक साग खाए बिना हुआँ चले के पड़े अपने खेते के लगे। अपने के पता ना भऊ बा कि नहीं। पता ना, अब नून मरचा ले ही देखा, पता लागे, अब खेते में गए हुआ। नून मरचा देखे बाद वैसे वही मन दे दे। डोलेला, जान जादन के कोमल ना खा पाई है, इनके सीन रहे। हमार सीन है ना, खाए के मिले। कल ना हे भाभी, तो चली गए रहू, तो हम भाभी घरे खाए ओमन चना। ना भाभी? हाँ, वाह, हुआँ, हाँ, हुआँ मन ई वाले फिगर नो कह दिया। ये है ना? हाँ। तनी देर रहे, ओकरे बाद फिर चली आए। अकेले रहे, अच्छा ना लागत रहन, तू ना रहो, अच्छा ना लागत रहन, चला गए। अब वही जे देखे का है, अपने सबका का हम चना पका नोच के दे। नहीं तो रात ज्यादा मजा आवत हमका। कहते ये भाई अपने सबका जे देखे, कहे, एक बिस्सा चना बोआ भाई, चारों जनी, चारे पहुँच गए बाटे। हे, अब मोर लाई, हम लाई हुई थी, खाओ बताओ ना। अब भाई बताओ, बतिया, हाँ। माइक ले यहाँ। एक्को जने के ना दे, हट जा। छोड़ ले बेटी तो बुआ से, छोड़। भैया, रुक, रुक, रुक। रुका, देखा गुन्नू कैसे छोड़त है, इनका कैसे खिसियावत है। छोड़ बता तू। देखा, देखा गुन्नू कैसे छोड़त है। ये तो उनके काज नहीं कब होए, तो 1 घंटा से लखत आई हम। का सो काका? हाँ भैया। कैसे ही बरबरात है यार राजू? बैठा। अरे बरबराई का हो यार, हम पानी लगवाइए रहे, खेतवा सिंचवाइए रहे लुइया। हाँ। तबे उनका भवन ना बसाई। अरे तो ना भत हम कहा तही बरहवा तो नाटे घुमाए ला जाए करो, घरवा काट दावे लगे। अरे नहीं यार भैया, का मतलब है? अरे आज न होए बिहान होए सारे का। उ तो होबे करे, उ कहत ही। हाँ। तोहार लौंडुआ नहीं दिखाता है शायद यार। लौंडुआ? हाँ, मतलब बेटौना। कहो भैया, भी जनते ना का तू? ना, हम ना जाने, का भगा? हू गा परदेस, लुधियाना। परदेस? हाँ। कहो काका? फैक्ट्री में वो मैनेजर वाला काम पाइ गया है। अच्छा, मैनेजर होइ गया है? और का, बैठे बैठे कुर्सी पे एकदम रजवाड़ी की तरह। हाँ। हुकुम डोलावत है, खात कमात है, 25-30 हजार रुपयो पावत है। अच्छा। हाँ, और उहे कहिस है। का? बाबू ऐसे रहा, 1 महीना, 2 महीना शांत रहा, गम खाए रहा, तो ओकर राजा का छोड़ब, कहो। अमीर बनाए दे। कहो। हाँ। काका, हाँ। मान ला तू गम खाबे त कई दिन जीबे? मतलब? हाँ, हाँ। अरे यार भैया, हमार कहे के मतलब? हाँ। अरे गम के मतलब ई आटे कि थोड़ा साधारण रहा, अच्छा, 2-4 शांति महीने बनाए रहा। शांति बनाए रहा, बस सही ई चीज है। वह हम सोचे यार, अगर गम खाबे त कई दिन जीबे यार, इस तरह चला जाबे, हमसे तो खाना खाई थे। चुप रहा यार, ये सब बात ना करते ही। लेकिन काका जानता है, हाँ। तो हाँ, बेटवा बहुत रद्दी है। वो काहे? कैसे? अब कहा तो आका दूध के दूध, अब पानी के पानी कह दी, कौने विदेश और सऊदिया यार, अब कहाँ गा, हाँ, लुधियाना, पंजाब, जहाँ गाँव ये पता लाइए। पहले से हमार बात सुना। का हो? तोहरे छटकाए, हमार लौंडा छटके ना। जीव पोख कह के गा, हम कहे, "बेटवा, तू कमाया, हाँ। लौट के आया जिन।" हाँ, देखत जीव पोख तुहू कैले, हाँ। उनके लगे फोन लगाओ तो भाई क्लियर हो जाए कहाँ बाटेन। हाँ, लगाओ, तुरंत ही बताओ तही हम। बस देखत रहा बस तू, आए? हाँ, तू जान धरो मजाक करता है, हम मजाक वाली बात ना करते ही। लगावा। ए, या देखत रहा बस। वही फैक्ट्री में मिले वहीं। हेलो। हेलो। हाँ भैया प्रेम। हाँ। का भैया यार, चला गया यार लुधियाना यार, मैनेजर का पद पाई गया, हमका भुलाई गया। अरे यार, का बताई तोका भाई, लुधियाना पहुँची न पाई यार। का भवा? का भवा, का हो यार, निकरा रहे लुधियाने बरे यार, जनता है बीच में पड़ गया ससुरारी। हाँ, ससुरारी, अरे ठीक है करे भाई, जानता है, ठीक है करे। अब देखा ससुरारी में अच्छा का करत हो? अरे कुछ ना भैया, धान कट के बरबरान, ये धान काटत है, यो पीटत है भाई। अच्छा, नहीं, बहुत बढ़िया करता है, सढ़ुआइनियो हुई है ना दो चार ठे। अरे तब तो मन ही लाग है यार, नहीं हम अकेल कर पाई। बस एकदम फतेह का है। ये भैया। और लेकिन ये तोहरे बाबू सुनत है, हमसे बतला ले तनिक तो। का यार बात करता यार, इस तरह ना कहा यार, नहीं जानता, पसीने छूट गए हमारे। बोला। हेलो। हेलो। हाँ बेटवा। बाबू नमस्ते। नमस्ते बेटवा, नमस्ते। और बतावा? ठीक है बाबू, सब बढ़िया है। कुर्सिया बैठा है कि धाने में बैठा है? नहीं बाबू, सोफा लगा है। सोफा लगा है? का ससुर के नाती तोहका तोरी पगले की, हमका काव काव कह के गऊ बिंस के। अब का बताई बाबू, जानता करे ट्रेनिये पकड़े। हाँ। अब ट्रेनिये जो ना कहीं छूट, हम कहे बीच में ससुररिया है, ससुररिया होते चली। हाँ, धान उन पिटाई देना। अच्छा, मतलब तू गया धान पिटावा, हमका आसरा दे दिया, तोका अमीर कह देब हम। आय? ये सब रह गया है। बाबू जनते ना, अमीर तोका हम अबे कह सकी थी। अरे साले, अब कैसे कह देबे अमीर हमका तू अब? ससुर, ये धनो बेच के। जानता है? हाँ, बोल। रतिया में धनवा रखावे हम आइन जाई थी। अच्छा, अच्छा, अबे, ठीक है। अबे, यहाँ पे कमो ना भुलाना, कबे चोराई को कबे बेच ले ना। अरे यार, तू तो जिनिन बोला यार। अब सुन ले, सुन ले पहले हम कहत है। हाँ बाबू। वह ससुरारिन काम दे तोका, ठीक है? अच्छा, ठीक है बाबू, तू का करबे? हम तो ससुरारी में रह ले, ससुरारी बढ़िया बना बना देंगे, खाई ले, तोका यार बने खाए पड़े। टेंशन न लेबे, टेंशन न मन ले। कहता खून ही डाई तोका साले मोबाइलिया में हमें। एक बात हमार सुन, टेंशन जिन लेता, अपन ससुराल रखा, हम ये काका के जौन बना के खवाओ, खेत बारी लिखाए ले, ठीक है? साले उल्लू। बता देता है। एकदम हाँ ससुर नाती उल्लू है तू। रहा बाबू, गजहर गांजे बची है, गांज ले तो 2-3 दिन में ऊपर। चलो, 3 दिन में। ठीक है, हमार बैटरी लो हो जाए। 1 मिनट रुक जा। रुक जा। हे भाई, हमार बैटरी लो हो जाए। अरे यार भैया रुक जा, तू एक काम अच्छा तो ही करे है, जौन आ जाए बताए दे हमसे। हम तो जनता है, पिचाली आदमी गांव भर की ये सब हेरत रही थे। पिचाली ना भैया, तू अरे आ जाओ, पहले मुसलमान दे। हाँ बाबू। आज के आज भाग के आना है, तू जान ले तोका बांध के मारब हम। हमका आशा धर दे, चलती बाबू कमाए, नौकरी पाई जाए, मैनेजर बनाई हम। बाबू, पारत मैनेजरवे वाला पोस्टो पर हमका थोड़ी पता रहन है। चला ठीक है, घरे आवत बताई तोका आज हम। हाँ, ठीक। कब आउबे? हमार बैटरी लो है। रह जा यार भैया। हाँ, कब लौटबे बताओ तो। बाबू, धनवा पीट उठा, गजहर गाजे का, बिहान सवेरे गजहर गाज ले तो आउबे। एक काम करे। हाँ। हियाँ आउबो जिन करे तू अब। हमार बैटरी लो है यार। ले, ले, ये रखा भा, हमार बैटरी लो है। देख ले। तो का ससुर के नाती हमका इतना बड़ी बड़ी गोली देत हा कि चलते ही कमा तोका राजा बनाए दे, भिखारी, हाँ, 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 अमीर। चूसत पड़ा रहा ना, चूसत पड़ा रहा, का दिक्कत है? ओहो, वाह भाई, ऐसा तो बेटवा हाँ सालन पड़ा। ठीक है, करा जौन मन कहत बताई तू।